मारिस मोटकिया हाथ गोड़ तूर के धई दिहिस हमार बहिनी। प्लस्तर चढ़ि गए, अब का करी? मारे पियास के लाग है, लेकिन किससे मांगी पानी? यहू नाई है कि होते अपन दइ देते पानी वानी पियाए दीन करते। अब किससे मांगी पानी? परी हन, गोड़वे टूट हुअत, तब्बो कौनी मेर कई के आपन लइके पी लीत करित। हथवो तूर दिहिन, गोड़वो तूर दिहिन। बड़ी परेशानी है दादा, काउ करी, कुछ समझ में नाई आवत है। ला बिट्टी होरिन का गोहराई, केउ जनी सुन जइहें, त लइहें पियाए देहें तनका पानी। बहुत तेज पियास लाग बहिनी, न उठ पाई, न बैठ पाई, कुछ नाई कइ सकित है। ए बिट्टी, बिट्टी, ए बिट्टी, सुनत हौ? का कही बहिनी, देखत त है सब जनी, एतना गोहराएन लेकिन एक्को जनी सुनी नाई। यह हुए कि दुख परि जात है त केहू साथी नाई हुअत है बहिनी। मारे पियास के लाग एतना गर्मी हुअत है, नाई लाउ एक आध दाई आवत जाए, देख लिए, पूछ लिए कि पानी वानी पीबू, खाना वाना खाबू, कि कौनो औरो चीज के जरूरत हुए, लेकिन नाई बहिनी, गोहराए पे नाई सुनैया बाटी, अपने मन से के अइहें पूछे। ए बिट्टी, बिट्टी, ए बिट्टी, सुन लेती बहिनी तनका भर। का बा मारा यार लगाए है हो? चुप मार के पहुड़ा नाई रहि जात तोहरे। अब तो और बढ़िया होइगा, आराम होइगा, कौनो कामो नाई करे के है। हाथ तुरवा लिहो, गोड़ तुरवा लिहो, परी रहो आराम से। काहे चिल्लाती है अब? अरे बिट्टी, का कौनो हम जान के उनके साथे भिड़ गिन रहा है? तुहू सभे कहू कि हाँ लड़ लियो भौजी, नाई तोहार हरवा कंगनवा नाई मिले, तब हमहू लड़ी लिहन रहा है। अब का हम जानत रहिन है कि वो हमार हाथ गोड़ तोड़ दे हैं? हमरे सब कहब जा कुआं कूद जा, तो जाबू कुआं कूदी जाबू जाए। कौनो दूध पियल लड़िका है, तोरे नाई अकिल बाटे कि तोहे काव करे के चाही, काव नाई करे के चाही। अपने तो मार बड़ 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 लगाए रहिउ, अपने तो कहू रहे मोटका से कि जौन हवे आऊ उठाए के चढ़ी बैठे बब्बे तोहे कचर दियब यहीं, तो अपने कचरी उठियो। अब का करे, हमरे सबके ऊपर दोष लगावत हियो। काहे गोहरावत रही हो, ई बताओ तो पहिले, काहे एतना मार चिल्लाए डारत हियो? अरे ललका जिज्जी, हमें तो बड़ी खुशी होत नइका भतार काटो के मेर देखि के। बलाए हैं दोनों जनी का जनी काव करे खातिर। बेचारे न पानी पिए पइहें, न खाना खाए पइहें। को देइ जाए इनका पानी खाना। ये दू जनी नगिनिया जहे दिए, और नगिनिया की का करे वाली हुए। नगिनिया आपन नाई कर पउती तो दूसरे करिहें। अरे बिट्टी, गोहरावत रहिन, बहुत तेज पियास लाग है, गटई सूखत चला जात है, एक गिलास पानी तनका पियाए देती लाए के हम्मे। अबही आए हमरे सब खाना खाए के उठेन, अब जाए थे आराम करे, तब आई तुहें पानी दाना पियाई आए के। चुपाई मार के परी रहो, पियास लाग है, दिन भर तोरे पियास लागा करे, तो के दिन भर तोरे पीछे लाग रहे? अब सुबेरे एक दाईं पानी पियाए गए रहिन, अब हमरे बस के नाई है कि तोहे दिन भर हम पानी पियउबे। जाए थे अब हमहू अपना आराम करब कि बस तोरे नु महन लागी रहब। बैठी है जान के हाथ गोड़ तुरवाए के तो परी रहो अब जानियो। चल रे फुनगेनवा चल, ना इनका ऐसे नाटक लाग रही, कहूँ पानी मंगिया, कहूँ खाना मंगिया, कहूँ कुछ मंगिया, तो इनका के बैठ के यहाँ सेवा करा करी। आओ चली हमरे दोनों जनी सोवा जाए आराम से आपन, परी रह जाए यहीं। हमका तो बहुत खुशी होत रे झिनकिया, बहुत नीक करिन दोनों जनी नंदिये, नाई दिन पानी इन्हें भतार काटो का पिए खातिर। बहुत ज्यादा बनती रही ना, नंदियन वाली करती रही ये। अब दिहिन पनिया पिए का, आ चली हमहू दोनों जनी चला जाए, परी रह दियो इन्हें, मांगे दियो इसे पानी। ए बहिनी, तनका तुहिन दुइ जनी एक गिलास पानी लाइके पियाई देतिउ, बहुत तेज पियास लाग है। अब उठ नाई पाइत है, नाई तो हम अपन खुदे लइके पी लियत, केहू समय कहे के ना परत। अहे मांगे तो रहे अपने बिट्टी लोगन से, तोरे बिट्टी लोग पानी पियाई नाई चली गई, उन्हें सबसे गोहराइ के मांग लियो, तब तो बहुत बिट्टिन के कहे पाए हमरे बड़की जिज्जी से भिड़ गए, लड़ी लिहू है। अब नाई पियानी पियावत ही, अब हमसे सबसे काहे मांगत ही? हमहू सब ना पियउबे पानी तुमका, समझियो? आउ हमरे बड़की जिज्जी घर बर्बाद कइ दिहू है, बना बनावा घर उनका उजाड़ के धइ दिहू है, अउ ओके बदिया तू पानी के उम्मीद रखत ही हमरे सबसे? बैठी रहो वैसे अपन परी रहो, पानी नहीं तब तुम्हें आग दइ दियब। का कही बहिनी, देख के बड़ा दुख होत है हम्मे। अपने पछताइत है कि ना का हथवा गोड़वा तोड़ दिहन दादा। बेचारी देखो तब से पानी मांगत है, केहू जनी लाइके नाई दे देती कि लाओ एक गिलास पानी पियाई दे। अगर नीक सुख होती तो काहे को मंगबे करती। जाई हमहिन ले आई बहिनी, पानी दे दी पी लिए। हमसे केहू दुख नाई देखे जात है बहिनी, का करी? फिर वो चाहे जितना बड़ा हमार दुश्मन हुए, चाहे जे हुए बहिनी, हमसे केहू के दुख नाई देखे जात है। जाई ले आई पनिया। ललका जिज्जी, चला, चला अब, का हियाँ खड़ी रहबू, इनके लगा का खड़ी है? चला, चला जाए। हमार जिंदगी तो बर्बाद करबे भई है बहिनी, लेकिन जाए दियो, अब पियासी परी है तो पनिया पे पियाइन देई, इतना तो करबे करी हम बहिनी। ए उठा, पनिया पी लियो, रोऊ ना। हाँ? अरे ललका जिज्जी, ई तो बड़की जिज्जी आए, पनिया लेके आई हैं। अपने कलिया हाथ गोड़ तोड़ दिहिन, अब आज लाई है पनिया पियावे इन्हें। ई का बड़की जिज्जी, अबहीं तो कलिया तू लड़ी हो इनसे, झगड़ा करी है, तुहें ऊपर चोरी के इल्जाम लगा, तुहें जेले में बंद करवावत रही हैं, अब आज तू इन्हें लाई हो पनिया पियावे खातिर। ए तो का भई ललका झिनका, बहिनी पानी केहू मांगे तो मनई साथ दुश्मनो के पानी पियाई दियत है। तो वैसे हमहू इन्हें पियाई दी थे पनिया इंसानियत के नाते, और का कहूँ मुहार को थोड़ो पियाई थे बाटे। अब पियासी परी हैं, हमसे नाहीं देखी जात है। अब झगड़ा करिहैं तो एको हाथ गोड़ तूर दियब इनके। अबहीं का कहूँ हम पीछे हटब महन, लेकिन हाँ, खवावे पियावे में पीछे ना हटब फिर। खाना ले आई, खाबो? नाहीं, भूख नाहीं लाग, खाना वाना नाहीं खाबे, पियास लाग रहा है, पानी पिया दी, बहुत नीक करी दीदी।